बूढ़ा तू बोलो ना, बताइ दीत हन। निरमा सबुने बगैर तू हमका तरसाए हो, अब हम ठीक से बनावे खाए नाहीं पाई, अब ना रहबे, अब जाइत हन, अब मनई बन के तो लौटबे, देखियो ऐसे, अब आधा हिस्सा बंटवाए लेबे। अरे भैया, का बताई, ये सब खाए खाए के बौरान है। माई, यही काला कुछ चाहते नहीं। तुहे रुपयवा दिया थी, कि नहीं वाली तू करा थी? अरे बेटवा, हम तो तोहार दुनो जने के करी थी, लेकिन तू सब जने मनते हो नहीं। यही से हम जात ही परदेस इनका लइके। चुपाई मार के दुनो परानी चलो बैठो। घरे रहो, नहीं मंगबो सारे, भीख मंगबो तू। अब हम मन बनाए ले यही, तो नान नान के दान के तो सारे मुलक हो। इहे लइ गई है। ओ, हाँ, अपने पापा का? इहे करे लइ गई है। मारियो भी ना करी, हाँ, खोई गए। बताई, बहुत बड़ी गलती है। मारता है यार। चला जा यहाँ से। ये कौन साला है? साले, साला नहीं तो हम बड़का पप्पा से। भैया, इनका कोनो जतन सुधारो। चल, उधर बैठ, उधर बैठ, सुधारो उधर भाई। बैठ। हाँ, सुधारो तो ही तो सब बढ़ाई है। अरे, ना जानी तो। ये तो जब गई है तो छोट के बिटियो गोदिया में रही, बिटिया कहाँ बा? हो, बिटिया। बिटिया रील बनावत इंस्टाग्राम पे। रील? हाँ, ये नहीं, यही खराब की ही है। है। तो ओका काहे ना लायो? तो चली गई लव जिहाद मा। लव जिहाद मा? हाँ। रोम रोम भाइयों। बुढ़िया हमार बहुत जियब मुश्किल कर देहे बाय। घर के सारा काम करो तब्बो लड़ाई करा करत है। हमार आदमी रोज खेत मा काम करत है, इतना घर के काम करी थी, फिर भी बुढ़िया हमरे पीछे पड़े हाथ धोए के। हमार ये घर मा रहकुत ना है ना, अब आ जइहें तो कह दिया, या तो वनही रहिहें या तो हमहीं रहबे। अब हियाँ चली जाबे लेके आपन। थक गए यार, 5 बीघा उर्द बोइगा, अब चली यार पानी वानी पी ली भाई, एकदम अब शरीर हमार साथ देत नहीं ना। अरे दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के दिल। का जानी मलकिनिया हमार कहाँ बा? हे मलकिन! का है? प्यास लाग है, एक लोटा पानी लउतू तनिका। आज हम तोहे पानी वानी कुछ ना देबे। जौन बाटे बूढ़ा हमसे रोजे लड़त हिन, और तू दिन भर खेते में खटत हो, और बताओ कमाए कमाए देखो सगरो भैया के दे देत हो, भैया खूब आगे बढ़ जाता, देखा घर वर सब बनवा ली। तो गदारे प्राइमरी में पढ़त ही, उनके प्राइवेट में पढ़त ही, हमहू प्राइवेट में पढ़ाउब। या तो तू ही रह, या तो हम ही रही, हम ना रहब, जाओ। का भा, हमरी अम्मा से कुछ भा का? हाँ, तार अम्मा रोजे लड़त ही बनाओ खाओ तो। अम्मा हमार रोजे लड़त ही? हाँ, रोजे लड़त, तू ना रहते तो रोजे लड़त। चलो फिर जौन तुम्हें पसंद बा उहे करो, रोज रोज के झंझट हम खत्म कर दिए। हाँ, ठीक है, एक काम करो, बैग वैग लियो और चलो चली परदेस। हियाँ हमारो बहुत गिनती है। चल भैया, चल, चल, हम चलो। और भैया हमार बबुओ चले, चल, चल। चल भैया, आओ। हाँ, चलो, चलो, हमहू चलब। अब ना रहबे, ये बुढ़िया हमका रहे नहीं देती। अब ना रहे, अब ना रहा। माँ मन से दुख कमाए सब नहीं दिए, हम ना रहा। अब रहा सब। कैसा है बैग वैग लेके बहिरिया ले दुनो परानी? भैया, अम्मा इनमा झगड़ा रोज हुआ था। हाँ। ये हमें एकदम कचुआए दे हैं। अब हमारा भैया कहूँ गिनतिया नहीं करते हो, सब ही दिन भर खेतवा में ऊपर परी थे। अरे तो यार, कोनो चीज घरे बैठ के बातचीत हो जात है, बस एक बैग निकल ले, देखत हूँ माई इनके। अरे भैया, का बताई, ये सब खाए खाए के बौरान है। माई, यही काला कुछ चाहते नहीं। तुहे रुपयवा दिया थी, ये नहीं वाली तू करा थी। अरे बेटवा, हम तो तोहार दुनो जने के करी थी, लेकिन तू सब जने मनते हो नहीं। यही से हम जात ही परदेस इनका लइके। चुपाई मार के दुनो परानी चलो बैठो। घरे रहो, नहीं मंगबो सारे, भीख मंगबो तू। अब हम मन बनाए ले यही, तो नान नान के दान के तो सारे मुलक हो। अम्मा, हम कदाप अपने मेहरारू के बारे में एको लफ्ज अब सुनम ना। हम कचुआई गए ना, हम जात ही परदेस कमाब ठिकवाई के। अब अपने गदहरन का प्राइवेट स्कूल में अच्छी शिक्षा देवाउब। अब कुछ न कुछ बनाए के लौटब। भैया, जो कहा सुना ना मनबा, तो जौन मर्जी तौन करो। जाए। पहिले बाप रहा है, तो तुमका सब जने के दाब के राखे रहा है, लेकिन अब तू सब जने होइ गयो मनमानी। ये गांव देश पट्टीदार के सिखाए में चलता है, दुनो परानी है। उहे तो बात यह है। तो नहीं कहा मनते हो, तो जवान होइ गयो, अब मेहरिया आई गए, तो जाओ बच्चा, जौन मर्जी तौन कर। जौन हमरे मेहरुआ के तू मारत हमेशा ताना। अरे हम कबो नहीं मारी। हाँ। तोहार मेहरुआ तुमसे झूठ है कहा। बूढ़ा, अब तू बोलो ना, बताइ दीत हन। निरमा सबुने बगैर तू हमका तरसाए हो, अब हम ठीक से बनावे खाए नाहीं पाई, अब ना रहबे, अब जाइत हन, अब मनई बन के तो लौटबे, देखियो ऐसे, अब आधा हिस्सा बंटवाए लेबे। ये घर में दड़वार, देखो, बनवाए, अधुआए लेबे। आधा बात कराऊ नहीं घर में। हम दवाल पर है। चलो। अब जाइत हन, चलो। अब रहा बूढ़ा। जाओ, कहा सुना नहीं मन तू तो। अपना जाओ, भोगबू। जाओ सारे, लौटे हो ना अब तू। जाओ। ये फिर सही पट्टीदारवन सिखाए में है। अरे बच्चा, काउ कही, हाँ। अब हम पुरनिया होइ गए, बाप मरि गया, ये सब कहन मा नाहीं ना। सगरो जिम्मेदारी देखत हन, सब सामान लाए लाए धरत हन, काव नाहीं ना इनका। अरे तू वैसे आ, उनका दइ दिहो बढ़ावा। हाँ। जौन चाहत हैं, उहे चाहत हैं, उहे जा, ये बिलइया इनके के दारे दारू न पियत कहियो तू। अरे भैया, तू ही फिर रोउबा। अब भाई आई, भाई आई, तकलीफ होत है। जाए दियो। अरे ताई भाई, भैया के ताई, गेदवा के ताई, तू फिर रोउबा। जाए दियो माई, वो बिलाइ के धइना आयो बा उनके। काव करी भैया, जो केहू जने कहा सुना नाहीं मनचा तो हम काव करी? अब पीछे ना लखाओ अब। अब जब एकदम ही मन बनाए ले आओ तो। भैया राम राम, चलत ही। का हो संदीप भाई, कहाँ जाता हो परिवार लेके? भैया जात ही अब कमाए खाए बहरे हुई, अपन गेदहरा उधरा पढ़ाओ, हियाँ सब कचुआई गए, हमार जीव भी आई गए परिवार से। का भवा ई? हियाँ हमार कोनो गिनती नहीं भैया, दिन भर करत करत मर जाए, तो नहीं बड़कनू का है जो इतना थाकी दिए थे। अरे, तो मायू तोहार उन्हीं वाली बतला थी। हाँ, वो नहीं वाली बतला, ठीक है, फिर चलते हैं भैया। चलो, हाँ, लेकिन कमाओ और ठीक ठाक से रहो भैया। हाँ भैया, ठीक है, ठीक, और ओकरी बाद जो ना है। हाँ, ठीक है। जाओ भैया। चलो, कवन मुँह लइके चली? लेकिन ये बेटवा ससुर लहबा लिल्ली बन गए, इनका लइके रहे हुआँ पढ़ावे। हाय एकदम डैडी। जीव उबा दे रहे हो। हमार राम एस भाई, अतनी सुंदर कौशल्या एस महतारी हमार। बताओ कौन मुँह हम देखाऊ? सारे नहीं के। चूतिया लहबा लिल्ली एस चलत है। कब हाथ बतलवा नहीं भैया, दोरवे हुइयाँ चढ़ के कड़ियाए दे, यही गाँव आए। इनका सिखाए आई है। हाँ। फेंक दे, फेंक दे भैया, फेंक दे। ये कौन सा गाँव है डैडी? अरे, ये हम बहुत कचरा है, हम नहीं। इहे लइ गई है। वो, हाँ, अपने पापा का। इहे करे लइ गई है। मारियो बिना करिहाई खोई गए। चलो भैया के चलो माफी वाफी मांगी। हाँ, ठीक है, ये माफी कौन से गंदे गाँव में लेके आ गए तुम? यक्का पहले समझा लियो, यक्का, यक्का। चुप रहो, चुप रहो, अब नहीं, अब कुछ बोलने का। मुझे पैसा दो, मुझे दूसरा लाना है। और यहाँ पर कहाँ है? चल पहले घरे चल। मैं जा रहा हूँ तुरंत। एका पैसा दियो, एका दियो। चलो बे, घरे दीत हन, घरे दीत हन, चल। बढ़ाओ, हाँ, जाओ घरे दियो। मारू हमारा परिवार अलग करा दियो, काहे पे लाग गया? चलो, जा, भाग जा, भाग। अब ना कुछ बोलो, चलो, कुछ बोलो ना, चलो, चलो, ए। ले, सारे ले जाओ। सब ले जाओ। चलो घरे बताई, घरे। चलो, जवन सिखाए आओ तू। अब भाई हमार हुआँ काव करत हुए, अब भाई सब ठिकाई जाए। महतारी हमार बताओ। और भैया प्रधान जी? बढ़िया बा भैया, और बताओ। निराई का आपके? सब आदमी लगा है, काम कर रहा है, खेते में खाद वाद परत बा। भाई, मनरेगा के चार्जवा तोरे हथवे में बा, गौना के मालिक तो ही सब ना कहा करो भाई, है कि हाँ, नहीं? अपन हो, हाँ। हमें तोहार कहा अच्छा नहीं लागे। जनता है, अब आखिर के आए, वही नरेगा में हम कट जाता है। अच्छा, तो एक बात ही बताओ तिवारी, अबकी प्रधानिया से दोबारा लड़बा, अबकी जिला पंचायती के मन बनाए? ना, दुई दाएं प्रधानी होइ गए बा लगातार। घर मा भाई हुए कोटेदार बाटे। हाँ, अरे, फेसबुक अब लिखे रहा तो गौना कमरे होबे करे, इनका जनते हमारे संगे पटीदार हुए। वो तो हम जनते हैं। हाँ, इनका कोटेदारी करा। रसनवा दबा के बांटत है भाई, इनके कारनामा तो सभी जानते देखो, घर का माल घर ही में रहा है, कहो। भैया, ओकर अबकी जिला पंचायती की तैयारी है। तो एक काम करा, आप जिला पंचायती का, तो प्रधनिया अबकी अपने संरक्षण में हमें लगा दिया, और नमवा हमारा है, प्रधनिया आप पे करा, ठीक है? चलो, देखा जी, देखा। हमें तो वैसे प्रॉपर्टी काम करेगा है, आप देखा। भाई करे हुए हमारे आवत है का? का हो? हाँ, हम लागत। का भैया तिवारी, ये तो तोहार कोई परदेसी भाई, भाई करवा लागत है। हाँ, हाँ, हाँ। कहो, यही तो हुआ 10 साल पहले रिसिया के भाग गए रहे। छोट भाई हुआ भाई। का आओ, आओ, आओ। का बा, कैसे आई दशा तोहार बनी बा? भैया पाए लागी। खुश रहा, खुश रहा। अरे भैया, क्षमा के है। खुश रहा, उठो, उठो, उठो। उठो भाई हो, तोहार जगह नीचे ना है, दिल में है। डैडी। हाँ, डैडी। ई है तोहार प्रोडक्ट है, एका थामो। देखो। इनका थामो, ई तोहार प्रोडक्ट है, एका थामो। देखो भैया, और वो हमारे भैया, इनके, दिखाई दिया, वो भैया, वही छोटकनुआ ये कौन नमूना है? भैया, ये एकदम बर्बाद गए आपका। फिर से फिनिश हो गया डैडी। बहुत ढूंढने पे मिला। कहाँ नहीं शराबी निकल गया। बड़के भैया के पहले कहाँ नहीं। देखा, बाहर करो। हट, अरे दूर। अब एका थमते नहीं। एका परा रह दे, ऐसे परा रह दे, ऐसे परा रह दे, अब एका थाम हो। ऐसे परा रह दे, छोड़ो। ये सार सही हो जाए, यहाँ अब भैया, अब का बताई, बहुत बड़ी गलती है। बांस मारता है यार। चला जा यहाँ से। ये कौन साला है? साले, साला नहीं तो हम बड़का पपगो से। भैया, इनका कोनो जतन सुधारो। इधर, उधर बैठ, उधर बैठ, सुधारो उधर भाई। बैठ। कहाँ सुधारो? तू ही तो सब बढ़ाई है। अरे, ना जाने थे। ये तो जब गई है तो छोट के बिटियो गोदिया में रही, बिटिया कहाँ बा? हो, बिटिया। बिटिया रील बनावत इंस्टाग्राम पे। रील? हाँ, ये नहीं, यही खराब की है। है? तो ओका काहे ना लाए हो? तो चली गई लव जिहाद में। ए भगवान। लव जिहाद में? हाँ। नवा नवा सब सिस्टम बाय भाई, यही सब बर्बाद कर दी भैया। सारे नहीं के तिवारी ही है जो ना, अब का? साल से प्रधान है। मारे उनके नकिया कटाए दे हो। इज्जत नीक सुख घरे होते। हाँ। भाई, एहसान तोहार दुआर भैया, जूता मारा और का बताई अब। सब जानता है? यही सब खराब की। एक फिर से भैया इनके कहे में लोन लाग रहे हो। भैया। जाता ना अब इनका लेके परदेस खेओ। और अम्मा मरी है, इनका सूचना दी, अम्मा, रिश्तेदार बताए हैं। हाँ। अब का झूठे सारे रोता हो? पैसा ही तक तोरे जाते हमार महतारी मर गए। अब का रहते आप? ए, सब महतारी लड़के गई हैं। बात नौटंकी न करो, चलो, जस दो परानी करता हम देखे हैं। क्यों रो रहे हो तुम? क्यों रो रहे हो? यक्का, यक्का तो हम देखा नहीं चाहिए। क्यों रो रहे हो? चुप रहो। ये सार पियक्कड़ देखे, दारा पैदा कर बताओ, इस साल ये सब संस्कार सिखाए हुए हैं तू। अरे भैया, गलती तो होई नहीं, का बताई। कहो संदीप भैया, जात रहा, तोहार समझाया नहीं हम। हाँ भैया, तो मिला ही रही। हमार कहाँ नहीं? अरे हमारे घर वाले माँ भैया समझाई, हमार महतारी समझाई। तब तो भाई, तो मेरा कातरे में निरमा नहीं पावत यहाँ, साबुन नहीं पावत यहाँ। देखा, तू नैया प्राइवेट पढ़ावे लइगा रहे। हाँ। क्या संस्कार सिखायो यार? ये यक्का, यक्का तो हम नाटक देख के परे थे। संभलते ना यक्का। प्रधान, फोन लगाओ इनका। यक्का नशा मुक्ति केंद्र पठाओ पहले। भैया, अब देखो, अब आज नशा मुक्ति चलो भाई हुए, सुनो तिवारी, हम तुम्हें सुझाव देते ही, भाई हुए आएगा है, नहीं तो। और लेकिन इनका एक गांव में रखब ठीक नहीं ना, आपके एक सामाजिक इज्जत यह है, इनका ले चला हुई अयोध्या में कहूँ क्वार्टर फार्टर दिवाई दिया और इनका नहीं, अब अगर नशा मुक्ति में सही, सही रहा तो सब भाई तो रहो घर में। हाँ भैया, नहीं, नहीं, जौन कहबो सब अब अगर केहू सिखाए पढ़ाए में हो तो भाई तू जा सकत। नहीं भैया, नहीं, आँख खुल गए। सिखाए पढ़ाए में रहा भाई, अपना रहा भाई। तोहरो अँखिया खुल गए ना? हाँ, मनई धारन फिर जाओ, इज्जत से घर में जाओ, अंदर जाओ। हाँ, ठीक है भैया। चलो अपन झोरा वोरा लेके अंदर जाओ, जाओ। दादी। एका ले जाओ, कोठरी बंद करो। एका घेर रख ले। चल, चल। लेके जाओ सारे। एका 20 लाठी मारो सारे का। एका अंदर ले जाओ सारे, दारू छोड़ाओ। देखे भैया तिवारी, अपने परिवार, अपने जड़ से कटे गए, कौन नतीजा भा? परिणाम हुआ था। गदहरक ससुर काबिल बनावे का रहे, पढ़ावे। केहू अटीदार पटीदार, अब केहू गाँव के सिखाए में, नात बात सिखाए में, और ये नई नई जौन मेहररुआ आवत हैं, हाँ। इनके सिखाए में परिवार टूट जात है यार। भैया, इनका जात रहे तो हम ना रहे, समझावा हम, लेकिन नहीं माने। नीक सुख यहाँ रहत रहे, खेती बाड़ी देखत रहे, गदहरे जहाँ पढ़त रहे, पढ़ते, ये संस्कार नहीं, अखिया खुली हो गए, जब आपन औलदिया गड़िया अब चार लात मारत ही है, अब सही है। अपने ना आगे दारू पियत है, अब दिमाग खुल गया। यही लिए कहा जात भैया। धन्य हो आप जैसा बड़ा भाई, सब अपमान माफ करके सरूप जगह दे दे हो। हमार होत भैया, तो हम का बताई? हाँ, यही भाई अब। सही है भाई। बाप के ना रहे, पाले हन इनका जैसा पढ़ाएं लिखाएं। अच्छा, तो तिवारी जी, हम चलते ही। चला जाए लेकिन ये हमरे प्रस्तावना पर आप विचार करें। बिल्कुल, बिल्कुल। हाँ? अच्छा भैया, प्रणाम भैया।